कल्हियाँ गए रहेन बैंकवा मा, दिना भर सोवा रहेन, सोझवा के उठाइन मैनेजर, कहिन, "बेटा, काहे सोवा हो?" हम कहेन, "साहेब, बाहरे बोर्ड लाग है, यहाँ सोने पर लोन दिया जाता है, तो लाओ लोन दियो हमें।" कहे लागे, "बेटा, पहिने वाला सोना जवन हुअत है, वह पर लोन मिलत है हियाँ।" तो हम कहा, "यार, डिटेल मा लिखा करो, डिस्टर्ब होइ जात है हो।" आवे लागेन तो पूछेन, "साहेब, बैंक कै बजे बंद हुअत है?" तो कहत है, "काहे, लुटबे हो का?" तो हम कहेन, "नाही, एसी चलत है, नींद बहुत बढ़िया लागत है, एक नींद और मार लियइत।" तो जान लियो, मैनेजर बढ़िया रहा, नहीं मारत तुहें वहीं लोटाए लोटाए। बड़के बप्पा, नाई जनते हो, हमार सकलिया इतना भोला है ना, तो लोग हमें बहुत भोला लड़िका जानत है। ई थोड़ी ना केहू जानत है कि हम इतना खुराफाती है। कल्लू, ऐसे बुरा ना मानो ना, तू भोला नाई, बम के गोला लागत हो। अब बड़के बप्पा, तू ही रहि गयो, ई कुल काहे खातिर? ई बताओ कि देखाई नहीं परतिन, कहाँ गइन बे सब?